काउ कही बहिनी, हमार तो देख के जीव उबि जात है, जो हम चली आइत है खरियनवा कोरिया। हमरे तो समझ में नाई आवत है कि कौन मेर का हम कोयर पानी चलाई। दिन भर चलौते खियावत रहि जाइत है। कौनो के हौदी महिया पानी रहत है तो भूसा नाई रहत है, कौनो के भूसा रहत है तो पनिये नाई रहत है, कौनो भूखे खड़ी रहत ही। जब गिनती नाई है कई ठू हई, तो कौन मेर का हम अकेले चलाई खियाई? यही मेर का रहबे करिहैं। ओ भैंस गोरू रहबे की, दुइ दुइ ठू छगड़ियो लाग बांध ली बूढ़ा। भैंसिया गोरुआ तो घर ही खात ही, अपन बैठत ही खाई लेत ही, लेकिन ई छगड़िया लइ लिही है जीव के कचाहिन, यहनिन का लइके जाके परत है चरावे। अब आपै लोग बताई दे भैया बहिनी लोग, 10-20 झउआ तो गोबर होत है, ओका ओसरी ओसरी ढोवे के परत है हम्मै। भैंसी गोरू कहिया चलाओ, खियाओ, दुइ चार ठू लगियन ही उन्हें लगाओ, ओकरे बाद में कब छगड़ी चरावे लइके जाई हम। हमरे तो जीव के नरक है, कहियो नाई सुख पायन हम। जब अकेले रहन तो खाना बनावे से नाई छुट्टी रहत रहा, दिन रात नधी रहत रहन भीतर। जब दुइ ठू देवरान आई गई तो हमार रोजगार लगाई दीन भैंस गोरू देखे का। जब बहिनी नैहरे हम नाई कहियो करे हैं भैंसी गोरू कहिया, छगड़ी बकड़ी नाई हमरन के राखे रहिन, तो ई कुल सम्हार मिलत है? हम तो ऊबि जाइत है दिना भरे में हियाँ। लेकिन भैया बहिनी लोग, आप लोग से बताइत है, केहू से कहे वहे ना, कुल संतोष करित है, चलाइत खियाइत है, हटाइत बान्हित है, लगाइत है, यसे कि हम दुधवा बेच लीत है और ले लीत है ओकर पैसा नगद। खाली एक बाल्टी दूध घर में पहुँचाइत है, तो यह देख के हमरे देवरनिये जलत ही हमसे। तो हम कहन चाहे जलो और चाहे जलि के राख होइ जाओ, इतना कुल करब तो हम तोहरन का नाई दियब पैसवा, हम ही धरब। तो बहिनी बूढ़ो हमरे नाई कुछ बोलत ही, एका तो हम कहब। वे कहत ही पैसवा दुधवा ला धई लेत ही तो का भय, कम से कम भैंसिया ला भरतिया तो बचा है, खियावत पियावत ही। काव कही बहिनी, इतना दुधवो बेचित है, तब्बो कौनो चीज नाई है कि हम लई लेई 10 रुपया का। मर्द मिल गए है हम्मे पियक्कड़, सारा पैसा फुसलाए फुसलाए लई लेत है और संझक पी के आवत है, हमही गरियावत है। तो हम्मे कौने विधे सुख है? कौनो विधे सुख नाई है। ऐसे करत खात हमार जिंदगी चला जाई। अच्छा तो बहिनी चली, अब हम और कुछ देखी काम बूत। अपने दिल के बात आप लोग के बताई दिहन है। हल, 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 हल। वहर नाई जाके चरती, जौनी वर घास भूसा बाटे। का जनी का पाए ही खात ही। अबे नहरी पे लेके जाबो चरावे, तो यहाँ से वहाँ भगिहैं। अब जाई पहिले झउआ लेके आई, गोबर बहाई कुल। ललका जिज्जी चलत तो हिउ, लेकिन बेथुआ पता नाई केहू खेते में है कि नाई है। कहियो हमरे जावा नाई जात है खोटे। आ चुप रहो माई, चाहे जेकरे खेते में मिल जाई तो खोट लिया जाई, आ नाई तो चटकिलिया आवत ही, वही से पूछ लिया जाए। अरे कहाँ हो ललका? देवरान जेठान दुनो जनी जात ही। अरे चटकीला जिज्जी, तोहरे आलू खोद जात है का? हाँ बहिनी, ये आलू ये खोदी जात रहा। कहन खोद लियो, बड़ैला उड़ैला कुल ओढ़ी के खाई लेत है। अरे चटकीला जिज्जी, तोहरे खेतवा के बगलिया केहू के खेते में बेथुआ थुआ है गोहूँ वोहूँ में? आ गोहूँ का जाबो खोटे, हमरे आलू ये महिया मारे बेथुआ के है, जनी वरियन नाई खोदी जात है, अबही हरियर है। तो बड़की जिज्जी कहाँ चली गई? तोहरे दुनो जनी बेथुआ खोटे जात ही। अरे चटकीला जिज्जी, जनते ही हो, यह साई तो भैंसी के व्यापार करे हैं, पचासन ठू भैंस गोरू होइहैं, दिन भर चलावे, खियावे, लगावे, दूध बेचे। अरे भागो बहिनी, अकेले चलावत खियावत ही कुल का। तब का करिहैं चटकीला जिज्जी, दूधवा बेच बेच पैसवा वहीं धरत ही तो के चलाई खियाई? काहे बहिनी, तोहरे बूढ़ा नहीं धरत ही पैसवा? अरे अब्बे मोटकी भैंसिया दियबे करी बूढ़ा का धरे के पैसा। तब तो बढ़िया है बहिनी, तोहरे बूढ़ो से नहीं कौनो मतलब है, तो अपन चाहे 1 लीटर बेचे चाहे 20 लीटर बेचे, धरे के पैसवा नहीं का कौन चिंता है। तब्बे तो हम कहित है कि हसाई देखाए नाई पड़त ही बड़की जिज्जी, बेथुआ थुआ खोटे रोज आवत रही। अब नाई जाती कौनो काम एक किनारे, तो हमरे के साग खाए के मन करत रहा, तो हमरे कहन चलो खोट लावा जाए। करे ललकी दखिनहिया भतार काटिन, घरा का कमवा कुल छोड़ के सिवनवा में का बतुआत ही खड़ी दोनों मिली। जात रहन बेथुआ खोटे बड़की जिज्जी, खड़ी होइके बतुआइत काव है? अबे अउते हैं। मने बेथुआ लावे का काज होत रहा? चौका बर्तन करे के वहर परा है। गोबर पानी बहाए के आन कहन लाओ दुई कौर खाई। देखी तक को थरिया नाई धोवा है। जौन जहाँ तौन तहाँ परा है कुल। एक थरिया धोई लिया होतिउ जिज्जी, खाई लिया होतिउ। तुहे बवाल से कौन मतलब है? करे खे हमरन के। ओ भतार काटो लोग, इतना काम कुल हम अकेले करित है, ओकरे बाद हम आई थरिया माज के खाना खाई। तोहरे दोनों जनी को है करे खे खाली, तो वो नाई कही के चिक्कन रखबो। खाली तोहरन के गाला चिक्कन है बस। मेकअप के झउआ पोत लियो, ओकरे बाद भैया चार गाल बतुआई लियो, केहू पाई जाओ। आ जाओ जिज्जी, हमें ना गरियाओ ओरियाओ, हम तो अपन आलू लिहे जात रहन। तोहार देवरनिये पूछे लागी कि बेथुआ है तोहरे खेतवा में, तो हम कह दियन कि हाँ। जब हमार देवरनिये वही लायक हई, तो हम तुहे का करे जाब कुछ कहे चटकीला बहिनी। जात तो है बथुआ खोटे दूनो जनी, अइबो तो कुल कमवा करे के परी। एका ना जाने कि बड़की जिज्जी कुल करे रही हैं। कहिया करे रहा थी जिज्जी जौन हमरे अगुआरब? अकेल रहन तो करते रहन, अब दुई दुई जनी होई गई तब्बो करब हम। काव कही भैया बाबू लोग, कौनो मेर का सुख नाई है, चाहे जितना करो। ये हमार देवरान हुआ दोनों देख लियो, एक कवर खाना निकार के दिए तो नाई है, तो थरियो बर्तन नाई साफ राखत ही कि निकार के खाई लेई हम। माजी एक ठो थरिया तो हम खाना खाई। जाइत है भतार काटो लोग, जैसे मना कहा जैसे करो, जौन हम्मे करे के तौन हम तो करते हैं। जाइत है, ई बात तो बूढ़ा से कहबे करब कि एक ठो थरिया नाई धोए के हम्मे खाना दियत ही ये दुई जनी। हम ही मेर करत रहन तोहरे सबके संघरिया। देखे, इनके बर्दाश्त नाई रहि गए, जानी कि हमार चुगली न बतुआत हो कहूँ। चली आई वहाँ से सुने। आई चलो ललका जिज्जी, चलो हमरे सब बथुआ खोट लावा जाए। इनके आदत है, दूसरे से चुगली करत ही अपना, वह सबके जानत ही।